हेलो, चुलबुलवा के माई। का बा? का बा? हियाँ नींद नहीं आवत है, मया लागत है गाँव घरे के, कहत यहाँ का बा? आ सार जेतना ई बटोर के पैसा कौड़ी लइके आए रहन, आज ई सार सब सारे के दारू पी गए। आ जेतना सार चुराए चमराए के लइके आए रहन, आ सार मिल के ठेका रस्ता में सब पी गया है सार। आ देखा पिए के बाद कैसे सार सोवत है, घोड़ा बेच के सार सोवत है। हाँ यार भैया यार, घरे के याद आवत है यार, चुलबुला के माई के याद आवत है। फोन लगाई कि ना लगाई, उठाए कि ना उठाए। अरे बनवारी पांड़े हो, ए पांड़िया, लगावा यार, काहे डेरात हा पांड़े होके? लगावा फोन, लगावा फोन। ताकि डेरात हा यार, बात कर ले यार, चिंता करत होइहैं। अच्छा ना? तू तो सारे बोलबे जिन करे, नहीं तो धई देब सारे तोहरे गटई पे लात, आज मर जाबा सारे। सारे के सब पैसा के दारू पी गया है। ई कैसे जाए घरे अब? एका हमरे ऊपर है, अब एका हमका लाद के लइके चले के पड़े। ई सार आज ही ना बोलता है, एका दारू बोलती है। हाँ यार, पता ना कहाँ से रास्ता में साला देसी पौआ ठेका मिल गया। सार सब पी गया है, सब पैसा के दारू पी गया। हाँ यार, घरा फोन लगाई कि ना लगाई? चुलबुला के माई चार बात सुनावे ना लागे। आई ही अबहिन बेइज्जती कर दिए भैया हरे के सामने। हाँ यार, लगाई कि ना लगाई? पता ना भैंसिया कोयर पानी देत है कि ना देत है। हाँ यार, रुका लगा के पूछ ली तो, पूछ ली का होए, ज्यादा होए बिगड़बे त करे। रुका फोन लगावत ही। हाँ यार, फोनवा नहीं लागत है यार, गौना में नेटवर्क ना आया है का कि मोबाइलिया स्विच ऑफ हो गया है? कौनो सारे मोबाइलिया चोराए तो ना ले हैं? हाँ यार, काहे फोन ना लागत है चुलबुलवा के माई के लगे? हाँ यार, का करी? हाँ, रुका, फिर से लगाई तो बताई। अरे हेलो, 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 चुलबुलवा के माई, आवाज जात है? अरे हम बोलत ही, हेलो। आई बोलत ना है, गुस्सान है का आई? अरे हेलो, हेलो, हम बोलत ही। अरे हाँ, हाँ, आवत है आवाज, आवत है। हाँ बोला, का भवा? अरे काकी पलागी, हम सुखेलाल, सुखेलाल बोलत ही। का हाल है सब गाँव में? सारे मुँह बंद करता है, कि मारी ही मुँह न सारे के, बंद हो जाए मुँह। पी लीन है सार दबाई के, बोलत है उल्टा सीधा, बात ना करे देत है। इतना दिन भा है बात करे, सार बात ना करे देत है, बीच में सार टांग अड़ावत है। एक तो वैसे चुलबुला के माई गुस्सानी है, बोलत है नहीं, ऐसे सार हेलो हेलो करता है। चुप मार के सारे सो जा, सबेरे बात कराउब तोहका। अच्छा, हेलो, चुलबुला के माई। का बा? का बा? हियाँ नींद नहीं आवत है, मया लागत है गाँव घरे के, कहत यहाँ का बा? हाँ, कहत रहे ही बिना हमका परदेस जिन भेजा, नहीं कहूँ जा, चला जा परदेस। देखा, अगर बात करे के हो ठीक ठाक से करा, नहीं तो फोन रखी, ठीक है कि नहीं? काम करे के हो तो भाग गए शहर, दिल्ली भाग गए हैं कमाए। हाँ, और बताओ चुलबुला माई का हाल है? अब भैंसिया कोयर पानी देता है कि नहीं? कि वैसे रखे है? हाँ, खाना वाना खाओ कि नहीं? हाँ, हियाँ हम रहे तो खाए के डंडिया के एकदम खटिया ली नहीं सुखवा के मामा घरे। ऐसा आज पी ली ना दबाए के दारू। बोल ना पावत है सार। इतना पिए है। रास्ता में मिल गया सार ठेका। सार दबाए के पी ली ना है। जितना पैसा रहन, सब सार खर्चा कर दी। सुखैया बता दू कि बनवारी पांड़े के साथे यहाँ सुखेलाल। नहीं तो हेरत होई उ गली गली। अरे सुखैया कई दिन से हेरत जहाँ एका। आई गाँव मान एका सुखैया बहुत गिराए गिराए के मारे। हाँ, तू ही बचौया, बता देत ही। कब आवत जात हा? हाँ, अबे गेहूं के खेत भरे का है। जल्दी चलावत जा। खूब कहा भाव हाथवा। हाँ, धनवा नवा निपट गया कि नाय? हाँ, धनवा पीटा गया कि नाय? ओसाई लहू कि नाय बे? सब खतम हो गयो हो तो आई नहीं तो का करे आई हुआ गर्दा माटी में। हियाँ सुखवा के मामा खियाँ, सारे के सुबह शाम तीन टाइम भोजन लेत ही, चार टाइम खटिया, सारे के दबाए के घूमत टहरत ही। यह है कि हियाँ थोड़ा पॉल्यूशन है, हम तो घरे से निकलते ना ही, खात ही एकदम डर जाए के, तीन टाइम जात ही सारे के झाड़े, बगली रहे बाथरूम में बैठ के पर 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 सारे के, का करे का? जानू, धान ओन हो जाए तो गेहूं के खेत भरे आ जाब, जानू कि नाय? हाँ, जब निपट जाए फोन करू तो आऊ। तो ऐसे करा, तू दुई जनी हुआं ही रहा, हियाँ आवे के जरूरत ना है तोहका सबका। और तो पक्का है बांध बांध के मारब दोनों जनी के, अब बता देत ही। तू सही काम करत कहीं भाग गहा दिल्ली घूमे, हियाँ हम सही काम करी, इतना धान अबे पड़ा है ओसावे के, खेत भरे का है गेहूं के, ऐसे दिल्ली में बैठा है। चुप मार के कल सवेरे ट्रेन पकड़ के चला आया, नहीं तो ठीक होई ना, अब बता देत ही। अरे गुस्सा जिन, कल परसों तो आइन जाब अपने गाँव में, जानू, हाँ, सब परसों ट्रेन पकड़त ही। हाँ, दुइ तीन दिन बाद तो लगबे करे अबे आवे जाए में। हाँ, जानू, हाँ, तब तक मनई के यार खुदे आ धान ओसाई डावा, कौनो काम रखा जिन भाई। आ देखा तोहरे बिना हम का का लेके आई थी। आ जानू, आ सारा काम कई डावा फटाक से। आ चला ठीक है, नींद लागत के है, रखत ही फोन। आ ठीक है, खाए पी लूहू, भैंस का जरूर खियाए दूहू। हाँ ठीक है, रखत ही। ओ भैया, तई के मोबाइलिया खाली भा तो सुखनिया के फोन लगावा, हमहू बात कइली यार। अब बहुत दिन होइ गया है, नहीं तो हमका सुखनिया गोली मार दी। कहे फोन नहीं कर पाया, जहाँ रहा है, लगावा यार। सारे के दारू आज पी ली नहीं, नंबर ना याद आवता है। लिखा 933, यार याद ना आवता है यार। स्विच ऑफ होइ गया सुखा मोबाइल, चार्ज ना है। चुम्मा के सो जा, सवेरे बात करे चुलबुला के माई से, सुखैया से, पुत्तीलाल, छेदी काका, सब से बात करे, जाने, सो जा, सो जा।